अरे ई बताओ, जब तू यहाँ से कहिया गयो रहा, संझवा कहिया, तो बड़की जिज्जी बोलत रही तुहे का? यार, वह बोलती नाई, लेकिन अब जानत हो, एक तो सुखे रहे लगावत रहे, एक तो ई सार कलुआ निकरिया है नवा आइटम, एकर तो कोनो तोड़े नाई, ई सार और जाके चढ़ाई दिया थे अपने 10 रुपए के चक्कर में, और ओकरे बाद फालतू में हम पिट जाई थे। मेहरारू डरात है, इतना मूड़े चढ़ाए हो, तब मेहरारू तहार बाजत ही तुमसे, पीटत पाटत ही नाई। यहाँ देखा ना, मर्दे उठाए लेते डंडा तो मेहरारू का बोलती नाई निकरत है। और कलुआ मटलुआ कौन खेत के बेथुआ हो, दुई तमाचा लगाओ। अच्छा, ई सब छोड़ो, बताओ, हमें यहाँ तू का करे बुलायो है? अरे, ऐसा बात नाई है, जब हम रिसियाई जाई थे ना, घुटने के बल चल के आवत ही, घुटने के बल चल के आवत ही, जब हम गुस्सा आई जाई थे तो। अरे, ई कहिया हो? ई कैसे घुटने के बल आई गई तोहरे लगे? अरे, अभी कल्हिया हुआ है, परेशान होइ गई, परेशान होइ गई। तुम्हें विश्वास नाई परी, घुटने के बल चल के आई, बहुत सिफारिश की है हमसे कि अच्छा निकरि आओ, अब नाई मारा तो हम खटिया के नीचे से निकरे ना। नहीं, रिस लाग रही काल तो हम निकरबे न करित। जब नाई कौनो बस चला तब कहीं अब्बे मिट्टी तेल डार के फूंक देब खटियावा, खटियावा सही जर जाबो। हम कहना बात चाहे जौन होइ जाए। तब घुटनक बल चल के आई हैं हमरे लगे, तब कहीं ना अच्छा निकरि आओ, निकरि आओ, अब कौनो बात नाई है, नाई मारब, तब निकरे ना है, ना हम निकरित नाई, बहुत जोर हमरे गुस्सा लाग रही। हेलो, फुलगेना। हाँ कल्लू, बताओ। अरे यार, वही टंकिया पर चली आउती, तुमसे कुछ बात करे के रहा। ठीक है कल्लू, तू चलो, हम आई थे। हाय, सन भाई, हाँ, ये दादा। अच्छा, तो नैहरे वैहरे जाए कहियो नाई कहती का? नहीं, नैहरे वैहरे नाई जाए कहत रही, कचाई गयन, तब एक दाईं 125 रुपये के प्रसाद मानन जाए के मंदिरे पर, तब मने जानो सुनवाई होई गए, तब गई, लेकिन हमहू का लिहे चली गई, दिक्कत ई भय। अब ओकरे बाद सारे यस हमसे काम करवाइन, यस काम करवाइन कि काऊ कही, 525 रुपये के प्रसाद मानेन तो वापस लौट के घरे भाग के आएन। यह प्रसाद मनावे के चक्कर में हमार 6.5 रुपये के पूरे घाटा लाग गए। अरे बाप रे, बड़के पप्पा यहाँ पहले से बैठा है दादा। यार कल्लू, आज तो तू बाज गयो, लेकिन अकील कुल लगाओ कुछ। आते जाते हुए मैं सब पे नजर रखता हूँ, आते जाते हुए मैं सब पे नजर रखता हूँ, नाम कलुआ है मेरा, सबकी खबर रखता हूँ, नाम कलुआ है मेरा, सबकी खबर रखता हूँ। यह कैसे रे कलुआ, सब पे नजर रखता हो, ससुर नहीं के चौकीदार होइ गयो है। बड़के बप्पा, आजकल गांव में बहुत गलत हुए लाग है, तो यही के नाते हमें सब पर नजर रखे पड़त है। अच्छा तो ठीक है, 10 रुपया ले ले, जा सब पर नजर रख, भाग ऐसे। बड़के बप्पा देख लियो, 10 रुपया में हम खाली चला जाब। अब अगर बड़की मम्मी पूछ ली कहूँ कि ते कहाँ रहे तो हम बताई देब। अरे मेरे बाप, 10 रुपया और ले ले, पिंड छोड़ते हैं, कच्चा कह दी है। चली भैया, हम बुलाए रहन, अब कहूँ अंते हम बुलावे परी। इहे ठोए कहाँ ते जगह रहा, ये बड़के बप्पा छकाए है। ई बताओ अब का होई? जा, का होई, रोजे इहे कुल होत है। हाँ, कहियो झूठ, कहियो सही, तब का करी? वैसे कलुआ बड़ा ईमानदार है, पैसा ले लिया था, तब फिर वो जान लो पक्का होइ गए। तब ठीक है दादा, हमार जीव निश्चिंत होइ गए अब। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, तू कहाँ गयू बाटई, तू कहाँ गयू बाटई, तू कहाँ गयू बाटई, बड़की अम्मा, बड़की अम्मा। का हुआ रे बड़की अम्मा, बड़की अम्मा किहे बाटे, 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 हैं? थोड़ बहुत बचा है, वो गेहूं ले जाओ, बाँटि आओ। अरे बड़की अम्मा, हम तुहैं कहत रहन कहाँ बाटियो, हम थोड़ी ना कहत रहन तू काव बाँटत हेउ। बताओ, काल ते दोपहर में चिघरत रही बड़की अम्मा, बड़की अम्मा, बताओ कौन काम है? बड़की अम्मा, ई बताओ, फुलगेना आए रही? आए तो रही, आए रही, बैठी रही, अगुवार अगार के चली गई, तू पता नहीं कहाँ कहाँ मर काटू मरत रहे हो। अरे मर्दवा सामी, का बताई, ई रुपया कमाई के चक्कर में आज वहीं देर होइ गया। सोचे जो भाग आई था ना, तो मुलाकात होइ जात फुलगेना से। ई कौन काम रहा रे कलुआ? फुलगेना के का करे बुलाए रही? अब की जो उनके दादा माई जान पाइन बवाला किहिन ना, तो अब की तहार मुँहे मुँह पाथी ढारब करियऊ। अरे नाही बड़की अम्मा, हम आपके घर बुलाए रहन कि आपके पच्छू वाले घर में अन्हियार रहत है, तो वही घर में ले जाब। दहिजरू पुतऊ नहीं काए, तो अन्हियार वाले घर में का करे लेके जाते हो? वाली, तो वनियरवा वाले घरा में चमकत है घड़िया छरवा छरवा देखात है, तो वो देखइबे रहन फुलगेना के। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वही नाते तो अभी गाँव में अपने केउ रेडियम वाली घड़ी लिहे नाई है, तो हम लिहन, तो हम कहन लाओ केका देखाई, केका देखाई, तो हम कहन लाओ फुलगेना के देखाई। तौने पर जाना है बड़की अम्मा फुलगेना कि हाँ, हमारा कुछ औकात ही है। अच्छा, चल, औकात बादी में देखाए। चल, भुखान होस तो चल, दाल भात धरा है, खनियाए नाई है अभी खाना। चल, खाए ले, और माज धाजी बर्तन वर्तन। अरे बड़की अम्मा, तू इतना हम्मा महात हो कि हम्मा खरती बचाए धरे रहत हो? नाही बक, बचाए बचाए नाही धरे रहन, कलुआ कुकुरा खरती धरे रहन, तब वो अइबे नाही करत है। जरा पुता 4-5 दिन से टोला देखाई नाही परत है। तब कहा का करी, का करी, का करी, तय आई गए, तब कहा ला तही परस दी धमक लेता है। बड़की अम्मा, वो उतना हमार फुलगेना दिल नाही तोड़ी, जितना तू तोड़ दियो। बताओ, कुकुरे घर में खाना का अम्मा खवावत हिन। भैया, तोरे सब तो कम से कम न्याय करो, हमरे साथ इतना बड़ा अन्याय हो रहा है। हाय रे कलुआ, धरा रहा आँखें मैया तो कहाँ फेंक दीत, कोनो कुकुरे उकुरे तो देत। तब तू आई गयो ना, हमार राजा बेटा हो तू। कल्लू हम मजाक करत रहने तना। हाँ, तो चलो दे देना बड़की अम्मा, खाई ले, दाल भात दाब ले।